बड़की जिज्जी और ललका जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहा दखिनहा, खुश रहा। जिज्जी, आज तीन रोज से कानी काहे राम दे बहुत पिरात है करिहइया। फूटा परा कानी का होई गा है करिहइया में, इतना पिरात है, इतना पिरात है कि दवाइयो खाए नाई मिटत बा। का करी जिज्जी? हे बहिनी, करिहाँ रिहाई के पीरा नाई सही जात, डॉक्टर का देखाई लियो। अरे एक ठो मूव ऊव मंगाई लियो, वही से मालिश करो, ना ठिकाई तब जायो डॉक्टर लगे। कि नाई बड़की जिज्जी? तुरंते डॉक्टर के सलाह ना दियो बड़की जिज्जी। अरे कह दिहा हमार पैसा झूठो खर्च कराई दिही, तेल मालिश करी ठिकाई जाइत। यह कुल मेर बतकही होत है सबके घरे। काहे, कौनो जिज्जी बेकार कहत ही का? बड़की जिज्जी का बतिया कौनो गलत नाई है, देखाई लिया बा डॉक्टर का। और काहे ई कहत ही कि सबके घरे इहे मेर बतकही होत है? हम नाई दादा केहू के बर बतकही करित घरे चलाइत। यही बतुआई लीत है, जवन बतुआई लीत है, यही होत है। ओकरे बाद फिर एका केहू से नाई कहूँ कुछ कहित सुनित हम। आ नाही दादा, ई कुल नाई नीक आदत हुए। थरिया भर खाई लियो, पची जाए और केहू के बात ना पचे। लगावे बझावे वाली आदत हमरौ नाई है। राम दे दखिनहा, यही जौन बतुआए लिहन तौन बतुआए लिहन, ओकरे बाद फिर घरे एक्कह जबान नाई राम दे निकारित। हे बड़की जिज्जी, हमरौ आदत ई कुल नाई है। राम दे बड़की जिज्जी, कहबू कि कहत ही, अरे बतिया यहाँ होई जात है, पसरी जात है गउँवा में, ई बात नाई है। आ तोहरे पाँच जवन मेर बात करत ही, केहू केहू से कहतौ नाई है, अब पसरियो जात है, आपन आपन सफाइयो दियत ही सब। छोड़ो ई कुल बात, नाई होई जाई अब झगड़ा। ललका जिज्जी, एक दाई ना हमार करिहइया ऐसे और हुमसा रहा। तब गयन डॉक्टर लगे तब चढ़ाई दिहिन गुलाकुस। कहिन इनके कमजोरी है, तब बदन वदन पिरात है। तब के वह गुलाकुसवा चढ़ाइन और राम दे देहिया जैसे हवार होई गए। आ दौरी दौरी काम करी घर के, दौरी दौरी काम करी घर के। फुरे हो ललका जिज्जी, रिसही ना परेव। तुहन कुछ नाई कहन है, आज हम केहू से नाई लड़ब बड़ब। आ ना लड़ो दादा तो नीका है, यह तो डर लागल कि अब लड़ाई झगड़ा होई जाई, आपस में फिर एक होत है सब। तनी भर कुछ खोद दियो तो तुही गुस्साई लियो बड़े जुअर। अरे हमार जब करिहाँ एकदम ऐसे हुमसा तो हम ताकस के सुई लगवाए लिहन। तकतिया वाला सुइया बड़ा फायदा करात, बड़ा फायदा। हम तो यह जानी था बड़की जिज्जी, अरे हमार जिज्जी, अब यह दूध बनाए लिए, अब पिए, राम दे कौनो रोग नाई किनारे आई, देहिया मजबूत रही, तो रोगो नाई किनारे आई। और तोके देहिया नाई जब मजबूत रहत, तो सोरा मेर बीमारियो धरत है। आ दूधे का तो गति ना कहो ललका, ऐसन पानी, ऐसन पानी मिलाए के कुल दियत ही। राम देह एक्कह बूंद दूध नाई, कुल निरगहयाल निरालाय पानी। हम तो बनाए रहन, तुराए दिहन, अब नाई दूध लीत है। अरे बड़की जिज्जी, दूधे का तो गति ना कहा, बनाए रहन घुर घुर चिर चिर किहा, और दोनों भाई मिलके पनियावे दूध। जब गयन एक दिन लइका वरहना, तो कहत हैं, घुर घुर कहे हम नाई पनियायन, चिर चिर कहे हम नाई पनियायन। हम कहन, हे भैया, एक चनन दुई दलियो नाई, हुआ दोनों जने भाई वैसा गए, और तोहरे लोग का कलाकारी रहत है। ई हम दूध के दाम दिए, पानी के नाई। तब उनका मेहरारू निकरी, हुर हुर के कहत ही कि अरे हमरे के घास कटैया नाई है, यही से दूधवा पातर होत है, खवाए पियाए नाई पाई थे तो दूधवा पातर होत है। ये हमार जिज्जी, जौन जौन मेर के बात बनाए जात है। बड़की जिज्जी और दखिनहा, सुनो, अपने नाई तो सपने नाई। फुरे हो, सहिए कहत ही ललका, तोहरो कहबो कौनो गलत नाई है। अरे ऐसन दूध दियत ही सभे जनी कि जान परत है कि हमरे लोग के गाय भैंस नाई देखे है, दूधवा ही नाई देखे है। अरे हमरे बुढ़ऊ जब जियत रहे, उ भैंस मुर्रा राखे रहे, अब मारी दूध के बल्टिया भरी दियत रही, 10 किलो का बाल्टी रहत रहा। और जेकरे के यहाँ बन्हावे जा, ते जानी दूध अखिए नाई देखे ही, पनियाए दिहैं। हे जिज्जी रुको तो, तनी भर फोन लगाई झगरुआ लगे, देखी ओकर भैंसिया बियान। हेलो, हेलो, हाँ झगरुआ, हाँ, हाँ बोल, सुनित है। का भै? पड़िया बियान? मरी गए? मरी गए रे? पड़िया मरी गए रे? अच्छा रख, रखाइत है, रखाइत है। ये तू दखिनहा, अरे तू तो गजब हथवे में लिहे लिहे बतुआए लिहू हो, कनवा में तो फोनवे नाई लगायू। अब मरी गए पड़ियावा। यह फोनवा का आवाजिया बढ़ाए है ना जिज्जी, बढ़ाए दिहे हैं, तो चाहे हथवे में लिहे लिहे बतुआए लियो, तोके चाहे वही खटियावा पर धई दी था, तब्बो दूरवे से बोली ला तो सुन लेला ते। हम चली जाई जिज्जी ना, थोरे घड़ी उनके घरा चली जाई। अरे हमार सखी हुए, वह ही नाते पूछे नहीं भैंसिया आज उनके पिरौधी रही, तो कहन देखी के जाने कुछ बच्चा वच्चा दिहे हुए। हम बतुआत यहीं रहन और दिमगवा हमार वहीं लाग रहा। चली जाई जिज्जी। चलो, जब तू जात हियो, तो हम रही दुई जनी का करब अकेल बैठ के, हमरो लोग चली। कहो ललका। हाँ जिज्जी फुरे, चली, बहुत देर तक बैठा गए।